अरे ए दुलहिनिया, दुलहिनिया, ए दखिनाही। का भाई बूढ़ा, का भाई? अरे मोहाई गई, जवन दुलहिनिया, दुलहिनिया करतिया है। अरे मोरी मइया, ये ना कह देखा बहिनी, कैसे गबुराई के बोलतिया है। का भाई बूढ़ा, बतौतिउ काहे ना? अबहिं ले तो मारी दुलहिनिया, दुलहिनिया लगाए रहिउ। ए, कुछो नाहीं, कुछो नाहीं, कुछो नाहीं, करा तू जवन आपन करतिया है। ए बहिनी, पहिले से ही हमार गुस्साई के बोलती हैं, काहे हमार टहल करी हैं। हमें नीक नाहीं लागत बूढ़ा तोहार सहूर है। बतौतिउ नाहीं, काउ कहाँ मैया रहिउ? मोरे मइया, अब का बताई बहिनी। अरे यार दुलहिनिया, कहत रहे, ले अउती दुकानिया पर से उहे करियई मेहंदिया, लगाए देती हमरे बरवा मा। हमार बरवा तिनची बढ़िया करिया करिया होई जात, हाँ, दिवालिया आवती बाटे। अब जनी बढ़िया नीक नीक कपड़ा पहिर के, बढ़िया गहना वहना पहिर के फैशन झारबू। हमार इहे उज्जर उज्जर बरवा नाहीं नीक लागत। हमहू तिनची इहे हमार बरवा मेहंदिया लगाए देतू त तिनची करिया होई जात, चमकई लागत। हमहू तिनची फैशन बघारित। हे देखा बहिनी, बूढ़ा के हो, बूढ़ा ये बुढ़ैती सठियानी है, फैशन बघरी है। का सोचती है दखिनाही? लाई के लगाए दे मेहंदिया हमरे बरवा मा। अबहीं बढ़िया घाम बाटे, झुराई जाए, चढ़ी जाए मेहंदिया बढ़िया। अरे अम्मा, का एतना जल्दियान है अम्मा? दिवाली अबहीं दुई तीन रोज बाटे। यहाँ लगाई देब लाई के मेहंदिया। अरे हाँ बहिनी, चली बूढ़ा के मेहंदी लगाई जाई, अपने पैसा के पहिले मेहंदी खरीद के लाई गाँव मा से, तब लगाई। बूढ़ा बड़ी चालाक हिया है। और गिनती एक्को पैसा का नाय बहिनी, हाँ, दखिनहा का एक्को पैसा सुनवाई नाय करती। देखत होबू बहिनी, तोहरे सब जनी देखत होबू, बूढ़ा हरदम हमही का हूसा कराती हैं। आवाज काम लाग बाय त देखा कैसे बतलाती हैं, मस्का लगाई लगाई। ए, दखिनहा एतना चूतिया नाय है। चला, जैसे बूढ़ा करत ही वैसे हमहू करब, हैं, बूढ़ा टूढ़ा के साथ। अरे दखिनाही, बिहान कहाँ मौका मिले हमका? बिहान जाब बजारी, बिहान धनतेरसिया हुए, सब सामान लइके आउब। हमें मेहंदी लगवावे कहाँ मौका मिले? यही से तो कहती है, दौरा जला आओ, मेहंदिया खरीद के गाँव मा से लगाई दे। अरे आज लगाए रहबू, बढ़िया चढ़ी रहे, बिहान जाब बजारी बढ़िया झमकाई के। अरे हाँ बहिनी, जवन हमरे बनवरिया के बाबू देहे हैं गमकौआ तेलवा, बढ़िया लगाई लिए बरवा महर महर महके। हाँ बहिनी, बजारी भरे में टहरा मजिया से। और दखिनाही ढेर सोच ना, दौड़ ले आओ, तौले हम तोरे चूल्हवा देखे रहबे बरत बाई कि नाय। दौड़ मेहंदिया ले आओ, बनाही दुकानियो बंद होई जाए, दुपहरिया में बंद कई के चला जाते खेते बारी टहली का। बनिया उ यही सही थी। दौड़ ले आओ, मेहंदिया घोर के लगाई दे हमरे। हे लखा बूढ़ा, अबहीं हम मेहंदी मेहंदी लावई ना जाब हैं। वैसे हम परेशान होई गए है यही घामे में खाना बनावत बनावत। अबहीं दाली भात चुरत बाई, ओकरे बाद रोटी बनावे के बा यही घामे में बैठ के। कहिए से कहती है कि ए अम्मा गैसिया भरवाई दिया, हे अम्मा गैसिया भरवाई दिया। मुला सुनती हूँ ना बूढ़ा तू। तुहका बनावे के पड़ा यही घामे में बैठ के त पता चले कितनी मजा आवत है। देखत यहाँ बहिनी यही तरह के घाम भवा बाटे, यही घामे में चूल्हा बारे है, यही बनावती है। अबहीं रोटी बनावे के बाय बहिनी, एक कठरा। जा हो बहिनी, नहके हम ऐसे कहिन दी हम। बड़की जीजी तो बड़ी चालाकी है बहिनी, बड़की जीजी हुए तो भिनसारे निकल जइहैं खेते, आपन वही खेते बारी में टहरा करिहैं यहाँ से बाहर बड़काऊ के साथे। बड़काऊ जीजी बड़ी चालाकी है, निकल जइहैं भिनौखा हुआ ते वही सरिया पे, वहीं जाए के बैठी रहिहैं बहिनी, बहिनी दीदी से बतलइहैं, दुई खेप गोबर फेंक के। गाय दइहैं दखिनहा रानी के ड्यूटी बहिनी, यही रसोइया घर में भिड़ान रहैं, यही चुरवैं दाल भात रोटी। बहिन का सब जनी कमजोर पाए हैं, थमाए दइहैं चूल्हा, चले दखिनहा चूल्हा फूंकै। हम तो बहिनी कहे विश्वास परे ना तोहरे सब जनी के, जबले अपने नैहरे में रहे हैं, कहिया चूल्हा पर खाब नाय बनाए रहे बहिनी, हाँ, गैसिन पे खाब बनावत ही रहे हैं। आ जब कभौ अचानक में गैस खतम होइ जाए बहिनी, तो हम चूल्हा नाय बारत ही रहे हैं। हमार माई अपने हाथे चूल्हा बारे, हमार माई बनावे, तब हमरे सब खाई। हमार माई कभौ हमसे चूल्हा नाय बरवाए बाय बहिनी। आ यही जब से आए है बहिनी, दुइनो टेम चूल्हा फूंकी, दुइनो टेम। आ ए बहिनी, वैसे छुट्टी नाय मिली जात है, हाँ। खाब बनावे के बाद बहिनी सबका खवाई पियाई, ओकरे बाद बहिनी बैठ के 2 घंटा ले रगड़ी उहे करियई भदियली। हाँ? अब राम जाने बहिनी कहिया यही करियई भदियली से छुटकारा मिले। हाँ, बूढ़ा त हमरे इतनी कंजूसी है कि कुछ कहा न, हाँ। कहिए से कहती है, "हे अम्मा, भराए दिया गैसिया, भराए दिया।" मुला जाओ कहा सुनत ही बूढ़ा। अच्छा, ए दुलहिनिया, ए दुलहिनिया रे, चुपाई मारे रहो, दखिनाही चुपाई मारे रहो, गैसिया भरवाई दिया, भरवाई दिया, गैसिया हम आजे भरवाई दिया संझवा ले। आवे दे बनवरिया खेतवा से, कह दी जाए भराए लावे गैसिया। दो दो तीन तीन सिलेंडर धरा बा, जाए कुल भरवाए लावे। गैसिया यही सही फ्री के है यहाँ मोदी, दिवालिया आवती बाय। अच्छा बूढ़ा, अच्छा, मोदी गैसिया फ्री करे यहाँ, तब भाई तो तू कहती नहीं यहाँ कि भराई दिया गैसिया दो दो नाई तीन तीन सिलेंडर। अब है कही हो बहिनी, कहाँ से बूढ़ा आज मानी गई? यस तो कहिए से कहा जात बाय हमहू बड़की जीजी कि गैसिया भरवाई दिया बूढ़ा, तब नाई बूढ़ा सुनी। अब गैसिया पे सहतानी बा, त कहती हैं तीनों सिलेंडरवा भरवाई दिया बाई। त बूढ़ा बड़ी चालबाजी है। अरे त का करी, घुंघुट्टा ही ना भराई, रहे दे, ना भराउब जब कहती है तो, हाँ। देखत या बहिनी, फ्री भई बाई, मोदी गैस फ्री करे हैं, त कहे तीनों सिलेंडरवा भरवाई ली, त यहाँ कह दिया खा। अरे बूढ़ा, हम मिनहा नाय करती है कि भरवावा ना गैसिया। अरे गैसिया भरवाई देबू, हमारा आसानी रहे, हाँ, कम से कम चूल्हा त ना फूके के रहे। आ तीन सिलेंडर कम से कम 3 महीना चली, जान लिया 3 महीना हमारा मजा रहे। हाली हाला भरवावा, बड़कऊ आवे त झट्टे पठावा बन का जाए भरवाई के लावे गैस। हाँ हो बहिनी, तोहरे सब जनी गैस वैस भरवाई लिया। हाँ, मोदी जी सस्ता कइ देहे हैं बहिनी, हाँ, ऑफर के हैं, ऑफर, दिवाली का ऑफर देहे हैं, फ्री कइ देहे हैं गैस बहिनी, हाँ, सब जनी गैस वैस भरवाई लिया। अरे झुमका गिरा रे बरेली के बाजार में, झुमका गिरा रे बरेली के बाजार में, झुमका गिरा रे। यह देखा, बड़की जीजी आई गई। का रे मोटकी, अबहीं के लौटती है खेतवा से? सपरी गवा कुली धनवा कि अबहीं बचा बा एक आधा पाँटा? सपरी गवा अम्मा, सपरी गवा, कुल सपारिन के आवती है, हाँ, बचाए नाय है। काटी तो लिहे ना कब है ना हमरे सब, आधा घंटा होई गवा, आधा घंटा पहिले न कुल काट के गिराई दिया गवा गा। हो त हम चली गए वैसे गाँव में टहरत टहरत अबहीं का आवती है। अब भले भा, कम से कम सपरी गवा, हाँ, काटी उठावे, उहे मशीनिया बलाई के दवाई लिए, बस छुट्टी मिले, हाँ, के पीटे पाटे 10 रुआ जले। अम्मा, हाँ, मशीनिया से दवाई ले भले रहे हैं, नहीं तो लागे कम से कम एक आधा महीना पिटहियो मा। अच्छा, ये मोटकी हे, दौड़ बहिनी दौड़, वही गाँव मा से खरीद ला दुकनिया पर से उहे करियई मेहंदिया एक आध दुई पाकिट लगाई दे हमरे बरवा मा, हाँ, जो एकदम उज्जर उज्जर बा, तिनची करिया होई जाता। दिवालिया आवती बाटई, हमहू तिनची फैशन झारी लीत। अरे अम्मा, या देखा अम्मा, ये लावे गई रहे तोहरी ताई। हाँ, ये हम कल ही सोचत रहे हम अम्मा कि करिया मेहंदिया लाई के तोहरे मुड़ा हम लगाई दी, तंची बरवा करिया करिया होई जाए। मैं वो खेतवा से आए अम्मा तो गए हुए बनिया उखिया मेहंदिया लाई के आवत है। अरे वाह हमारा मोटकी दुलहिन, वाह वाह। उही त है दुलहिन जवन हमार एतना ख्याल रखा थी। लया बहिनी लया, घोर के लगाई दे। क्यों बहिनी, देखियो हमार मोटकी पतोहिया हमारे केतना ख्याल करत है। बिना कहे देखत या बहिनी गए खरीद लाई मेहंदी हमारी ताई। जनी बहिनी हमारे दखिनहा यहाँ या देखा बगलिए बैठी हैं। ना का बहिनी कहा त देखियो बहिनी कैसे बोली सुनाई हमका। अरे त का करी बूढ़ा, खाना बनावत रहे, खाना छोड़ के चली जाई तोहरी ताई मेहंदी लगावे, मेहंदी लावे। अबे कहूँ दलिया वलिया जरी जाता बूढ़ा, बहुत ताई चार बात सुनावती हूँ। अरे हम कहम ना कि तहार देखे रहा दलिया भतवा, कहम ना है। ये सोझा ई कहा कि तू चाहती ना रही लगावे का। आहो बूढ़ा, तू बहुत गलत सोचा थू मुला हमारे बारे में, हाँ। ये जैसे है वैसे सोची थी, गलत ना है। यही सोची थी हम सही। अच्छा हे अम्मा, चुपाई मारे रहा, चुपाई मारे, दखिनाही तू चुपाई मारे रहा, अम्मा तू चुपाई मारे रहा। लावा मेहंदिया घोर के हाली से लगाई कि बढ़िया चढ़ी जाए अम्मा मेहंदिया, हाँ, दिन भरे में झुराई जाए बढ़िया। हाँ, ला लगाओ बहिनी, लगाओ। ताही का हम गिपिट दिया बहुत बढ़िया, तगड़ा गिपिट दिया दिवाली का, हाँ। लगाओ बहिनी। अरे मोरी मैया, गिपिट दई है बूढ़ा, गिपिट। रहि जा बूढ़ा, रहि जा, तुहका सुनाई थे अब्बे बाणी है गाँव नहीं। रहि जा बूढ़ा। हाँ? अरे ए ललका जीजी, अरे आ जा हो जीजी, आ जा, तुहू आई जा, दौरी आवा। हे बूढ़ा मेहंदी लगाइला, फिर ना आई है जवानी। हाँ? ए बूढ़ा मेहंदी लगाइला, फिर ना आई है जवानी। अरे मोरी मैया, दखिनाही पगलाई के बा का बहिनी। देखत यहाँ बूढ़ा कैसे चिल्लावती बाई। बालों जैसा बाल नहीं है, कंघी का दिल करता है। बालों जैसा बाल नहीं है, कंघी का दिल करता है। ए बूढ़ा अंडा लगाइला, फिर ना आई है जवानी। ए बूढ़ा अंडा लगाइला, फिर ना आई है जवानी। रह जा माई, रह जा, अब बताई थी तोहरे दोनों जनी के, हैं? ए बूढ़ा मेहंदी लगाइला, फिर ना आई है जवानी। रहा नानी, रहा, रह जा, रह जा। छोड़ दे मड़के, छोड़, छोड़, बरवा छोड़ दे। हम बताई थी, डंडा लगाई थी दोनों जनी का, अब इनका सबका बताई थी, हाँ? जन बहुत गौनई गावे वाली बनी है, उल्टा सीधा बकती है जवन। बूढ़ा सुनाओ, सुना। छोड़ मड़के, छोड़, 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 पहले इनका के डंडा लगाई, ये से भागे तो ओकरे बाद मेहंदी लगाई। ए, बैठी रहा बूढ़ा, बैठी रहा, बैठी रहा। उठ जाबू तो अब दाग लागी जाए तोहरे साड़िया में, जाने बूढ़ा। मेहंदिया कुल छितिर के बितिर होई जाए, बैठी रहा, ऐस नाई भागा जात है मेहंदी लगवावत के। बैठी रहा अम्मा, थोड़ी देर और बैठी रहा। ए बूढ़ा मेहंदी लगाइला, फिर न आई है जवानी। ए बूढ़ा मेहंदी लगाइला, फिर न आई है जवानी। गालों जैसा गाल नहीं है, पाउडर का दिल करता है। गालों जैसा गाल नहीं है, पाउडर का दिल करता है। क्रीमा घोरि के मुँह मा लगाए से गोरहर होइ जात है मुँहा ना बढ़िया। हाँ अम्मा, हाँ, हाँ, हाँ। हाँ रे मोटकी, उहै हमहू मोबाइलवा में एक दाईं देखे रहे हैं, बतावत रही ही मेहरारू एक ठी रही गोरहर गोरहर मोट के, खूब बढ़िया एकदम चिक्कन चिक्कन गोरहर गोरहरी रही, उहै लगावती रही, कहत रही कि बेसन बाय जवन घोरि के लगाइ लिया मुँहे मा, मुँह एकदम उज्जर उज्जर होइ जाए, केतना करिया मनई रहै। हाँ? या नाही अम्मा, उ सब भौकाल मारत ही भतार काटिनी। हैं, करिया मनई गोरहर ना होइहैं, जानिउ अम्मा, जे जैसे रहे वैसे रहे। मुला ई बाय कि कुछ कुछ चेहरवा साफ होइ जात है बेसनवा लगाए। बेसन रहै, वहमा नींबू के रस रहै मिलाइ लिए, शहद हुए त शहद मिलाइ लिए अम्मा, नाहीं त एलोवेरावा, इहे जवन एलोवेरावा हुअत है अम्मा, वका तिनची मिलाइ लिए, बढ़िया घोर के मिक्स कइ लिए, आ हल्दी पाउडर, ओकरे बाद लगाइ लिए चेहरा मा बढ़िया। तिनची देर मसाज करे, ओकरे बाद धोए लिए, त तिनची साफ होइ जात है चेहरवा, जानिउ अम्मा, बढ़िया चमकदार। सब घरेलू नुस्खा हुआ अम्मा, गोरहर हुए वाला। अरे ए दुल्हनिया ए, हमरी ताई तिनची हुआ आज पेस्टवा बनाइ देहे त, हाँ, जवन जवन बतावती है, घोर के बनाइ देहे, हमहू लगाइ लिए तिनची, गोरहरी होइ जाब ताकि दिवालिया के हमहू चमकी। ए मोरी मैया, जा हो बूढ़ा। सुनियो ललका जिज्जी, सुनियो बुढ़िया का, सुनियो। अबहीं अउर गावा, अबहीं अउर गाइ के सुनावा जाए बुढ़िया का। अभी बुढ़िया तारहती हुए। आ दखिनही गाओ। ए बहिनी, बूढ़ा त हमरे बड़ी आगे निकरि गई दादा। ए बूढ़ा बेसन लगाइ ल्या, फिर ना अइहै जवानी। ए बूढ़ा बेसन लगाइ ल्या, फिर ना अइहै जवानी। आँखों जैसी आँख नहीं है काजल का, दिल करता है। आँखों जैसी आँख नहीं है काजल का, दिल करता है। ए बूढ़ा करिखा लगाइ ला, फिर ना अइहै जवानी। ए बूढ़ा करिखा लगाइ ला, फिर ना अइहै जवानी। ए बस करा ललका दखिनहा, चुपाई मारे रहा बहिनी। बूढ़ा का एतना नाई मजा लियावा जात है, जस तोहरे सब जनी खुलेआम बूढ़ा के हँसी उड़ावती अहा। बूढ़ा वैसे हई जानी बड़की जिज्जी, बूढ़ा वैसे हई हँसी उड़ावे वाली। ए नाही दखिनहा बहिनी, अस नाई कहे के चाही हो। ए कहै दे मोटकी, कहै दे, अल्लाई दोनों जवन हमें कहती हैं तवन कहै। दिवाली के दिन तहिन का दिया बढ़िया गिफ्ट। नानी लोग वैसे रखी हैं, इनके सबका कुछो ना दिया बई, हैं। उड़ाई लिए जतरा हमार मजा उड़ावे खोए, उड़ावे मजा। अहि रे मोरी मैया, जा हो ललका जिज्जी, पूरा बुढ़िया गिफ्ट दे बड़की जिज्जी का दिवालिया के, जिज्जी अपने सब का ना दे। अरे मोरी मैया, अब का होए ललका जिज्जी? दखिनही परेशान ना हो, परेशान ना हो, बूढ़ा का अपने सब मिनट भरे मनाइ लिया जाए हैं। बड़की जिज्जी मेहंदी लगाइ के बूढ़ा का फुसलियाए हैं, अपने सब कुछ और कइ के फुसलियावा जाए बूढ़ा का। ए ललका जिज्जी, का कइ के फुसलियावा जाए बूढ़ा का अपने सब अब? अरे या दखिनही, हमरे लगे बड़ा बढ़िया जुगाड़ बाय। देखत ये दखिनही, बूढ़ा अपने केस सठियानी है। हाँ जिज्जी, हाँ। हाँ, त दखिनही, बड़की जिज्जी बूढ़ा के मेहंदी लगावत है, त बूढ़ा फुसलियानी है। अपने सब बूढ़ा के बरौनी सेट कइ दिया जाए, बरौनी। हाँ? अरे मोरी मैया, हई जा हो ललका जिज्जी, बूढ़ा बरौनी सेट करवाइहैं, बूढ़ा आपन। और का, दखिनही, नीक लागे के मारा बूढ़ा कुछ भी कइ सकत ही, हाँ। अरे अपने सब नाई सेट करावा जात है, वैसे बूढ़ा शौकिया आथी ना। अपने सब कहि दिया जाए, हे बूढ़ा, लावा तहार बरौनी सेट कइ दिया जाए, हीरोइन की नाई। तुहू हीरोइन लगबू एकदम जया बच्चन। तब देखा बूढ़ा के छटपटाई के करवावत ही बरौनी सेट, हाँ। एक बरौनी तै सेट कइ देहे, एक बरौनी हम, यही बहाने बूढ़ा अपने सबके ऊपर खुश होइ जाइहैं। अपने सबका मिलि जाए दिवाली के गिफ्ट। अरे वाह हो ललका जिज्जी, वाह, बड़ा तगड़ जुगाड़ लगायु जिज्जी, मुला फुराए। मजा आएगा जिज्जी तहार आइडिया सुनि के। अरे त हमार आइडिया हुए बहिनी। बस अम्मा बस, लाग गए मेहंदिया, लाग गए बढ़िया। तो केतना देर लागे एका झोराए में मोटकी? अरे अम्मा, अब 2 घंटा में बढ़िया झुराए जाए, बढ़िया चढ़ी जाए, हाँ। 2 घंटा लागे अबहीं, 2 घंटा तबले आराम करा। चला बढ़िया बा, 2 घंटा ले तबले चली हर बार हाल चाल लैली बहिनी दीदी के गाँव में टहर के। ए बहिनी, तोहरे सब बीड़िया छोड़ के जाए ना बहिनी, हाँ, अब बरवा धोए के देखाओ बहिनी, मेहंदिया चढ़ी बा कि नाई चढ़ी बा, हाँ, हमरे मोटकी केस लगाए बा मेहंदिया बरवा में, नीक के लगाए बा कि नाई? हाँ बहिनी, आगे कॉमेडी बड़ी मजेदार हुए वाली बा। मोटकी, ए मोटकी, अरे ए मोटकी दुल्हनिया। अरे मोरी मैया रे मैया, अरे आ दैया रे दैया, ललका जिज्जी, बूढ़ा का देखा। रे हाँ रे दखिनही, उहे त हमहू देखती हई। अरे ललकी दखिनही, कहाँ गए मोटकी? कब से गोहरावती हई, बोलती नाई ना। बूढ़ा, बड़की जिज्जी, बड़की जिज्जी गई पड़ाइन खिया, माठा लावे, अबहीं गए रहिन पड़ाइन बलावे। थपड़इनिया खिया गई बाय मोटकी, तब्बै कही काहे नाय बोलती बाय। अच्छा, ये मोर ललकी दखिनाही, देख के बता, मेहंदिया चढ़ी बा कि नाय हमार? बढ़िया नीक लागत बा कि नाय? बढ़िया बरवा करिया करिया। अरे बूढ़ा, बहुत तगड़ा चढ़ी बा मेहंदिया तोहरे मुड़वा मा, एकदम करिया करिया होई गवा बा बरवा, जैसे लागत बा कि एकदम असली बार। नहीं, नहीं, असली ना त का नकली बार आई? अरे नहीं अम्मा, कहे का मतलब उ नाय, मने कहे का मतलब ई बाय कि जैसे जानी पड़ता बाय कि मेहंदी नाय लगावा बाय, बरवा ऐसे करिया करिया पहिले ना से बाय, इतना बढ़िया चढ़ी बा मेहंदिया तोहरे बरवा मा। अरे त हमार मोटकी पतोहिया लगाए बा बढ़िया रचि के, त काहे न चढ़े बढ़िया? आहो घुंघटा, तू नाय बोलत यहाँ कुछ, हैं? ये काव बोली बूढ़ा, काव बोली? तुहका देख के हमार बोलतिये बंद होई गए। हाँ? राम दे बूढ़ा, एकदम जैसे हीरोइन लागत है, हीरोइन। यही जान लिया बूढ़ा कि जया बच्चन फेल है तोहरे आगे, हैं? बरवा तहार ऐसा बढ़िया करिया करिया चमकत बा, जैसे भैंसी के पूँछ। माई नहीं के, कहो घुंघुट्टा हा, तू हमार मजा लियतिया हा, हमार बखान करतिया हा। अरे नाही हो अम्मा, नाही, तू तो नहके गुस्साई गई अम्मा। हम मजाक करती रहे बस अम्मा, बस, तार मजा नाही लेत रहे। फुरई अम्मा, बहुत बढ़िया लागती है यार, तू बहुत सुंदर लागती है, तार बरवा बहुत बढ़िया चमकत बा अम्मा, राम धे कहती है, राम धे अम्मा, तुहका देख के केहू कहे ना कि तू 50 साल के बूढ़ी हुआ, 60 साल के बूढ़ी हुआ। राम धे अम्मा, एकदम जैसे 18 साल के लौंडिया लागती है। सुंदर लागत यह जानी अम्मा। बुढ़ऊ जो तुहैं आज देख लेते तो जान लिया अम्मा, गिरी जाते गिरी मुँहे के भाले। हाँ अम्मा, हाँ, दखिनाही सही कहती है। बस अम्मा, उहै यक्कै चीज गड़बड़ बाई तोहरे चेहरा पे। अरे का रे ललकी, का गड़बड़ बाई हमरे चेहरवा पे? अरे अम्मा, उहै बरौनिया जवनी बाटे उज्जर उज्जर, बरवा तो बढ़िया करिया करिया रंग उठाए अम्मा, मुला उहै उज्जर उज्जर बरौनिया नाय नीक लागत बाई। अरे मोरी मैया, हाँ रे, वक्त भुलाई नहीं गया हूँ। हम तो मोटकी से के बरौनिया पर लगाए दे मेहंदी, उहो करिया करिया होई जाए। मुला मोटकी कहती रही, "नाही अम्मा, बरौनी पर नाही लगावा जात मेहंदी, नाही तो खोपड़ी पिरात है, खोपड़ी बहुत जोर सनकात है।" अम्मा हाँ, बड़की जीजी सही कहती रही ही, बरौनी में मेहंदी नाही लगावा जात है, हाँ, नुकसान करत है, मूड़ पिरात है, मूड़ चढ़ी जात है। अब काव करी रे बहिनी, वह आए उज्जर उज्जर बरौनिया। अरे ये अम्मा, परेशान ना हुआ, वकै जुगाड़ बाय जानी अम्मा। हे अम्मा, लावा बरौनी तहार सेट कई दिया जाए बढ़िया, हमहू दखिनाही, आ तौके ओकरे बाद लगाई दिया जाए करिया ई पेंसिल। जानी अम्मा, पेंसिल मिलत है, पेंसिल। ए बरौनिया पे लगावा जात है, जौन हमरे सबका देखे होबू अम्मा, लगावा जात है बढ़िया करिया करिया। ए अम्मा, बरौनिया सेट कई दिया जाए, पातर के बढ़िया बनाई दिया जाए, और वह पेंसिलिया लगाई दिया जाए। राम दे अम्मा, लौंडिया लगबू एकदम लौंडिया, हाँ। उजरकी बरौनिया तहार देखाबे ना करे जानी अम्मा, वही पेंसिलिया से रंग दिया जाए तो। रे मोरी मैया, रे मैया, मोरा ललकी दखिनाही, कभो बरौनी वरौनी हम सेटै नाई कराए है रे बहिनी। कैसे सेट करावा जात है बरौनिया? हमें तो डरी लागत है बड़ी। कहाँ जा बहिनी सेट करावे? हाँ, सब कहिहैं, "हे देखा बूढ़ा का मार सठियानी है, बरौनी सेट करावे आए हैं बुढ़ौती बेरा में।" अरे आई अम्मा, के कहे, काव कहे? हाँ, जे कहे मारे बके मुँह टूटी जाए, हमरे बूढ़ा जे कुछ कहे। ए नाही हो ललका जीजी, केहू कुछ कहे जरूरत है ही नाही ना। हाँ, बूढ़ा काव करे जइहें अंतई सेट करावे। हमहू जानी थी सेट करे ललका जीजी, तुहू जाना थी। आपन ही घर ही बूढ़ा के बरौनिया सेट कर दिया जाए। हाँ, ना केहू देखे ना केहू कुछ कहे। हाँ, दखिनाही सही कहे। आवा अम्मा, आवा, बैठा यही खटियावा पे, और जाई धगवा ले आई, बरौनिया सेट कर दिया जाए। हमहू दखिनाही तहार बढ़िया बनाई दिया जाए। हाँ, चाहे गोल कहा तो गोल बनाई दिया जाए, धनुषदार कहा तो धनुषदार बनाई डाला जाए। रे मोरी बहिनी, नाही हो, हमरे बड़ा डर लागत बा बहिनी। हाँ, देखे हम मोटकी एक रोज बनवा आवत रही है पड़ाइनी से। अरे पड़ाइनी उखाड़त रही बरौनिया, मोटकी जोर जोर चिल्लाती रही। अरे नाही बहिनी, हमरे बड़ी डर लागत है हो। अरे बहिनी, बरौनी वरौनी हम ना बनवाउब। जा हो अम्मा, तू का जानी काव डेरात हो। हमरे सब बढ़िया बनावा जानी थी, बढ़िया बनाई दिया जाए, ऐसे मेर बनावा जाए अम्मा कि तुम्हें पता ही ना चले। हाँ, कब उखड़ी के कब बनाई। ए अम्मा, जब बनी जाए बरौनिया नहीं अम्मा, तब बहुत बढ़िया लगबू जानी अम्मा। हाँ, जैसे विश्व सुंदरी, सबकी किनाई बढ़िया। अच्छा ला, ला दुल्हनिया ला, जब तोला इतना कहत है तो ला बरौनिया सेट कई दिया, यही लागे बनाई दिया है। हाँ हो बहिनी, देखी त सब त बनवाए रहत ही, हाँ, सब त बनवावत ही आजकल, बरौनी सेट करवावत ही। हमहू बहिनी सेट कराए के देख लिया कदाई। चल रे दखिनाही, चल, बुढ़िया मान के चल, चालू कई दिया जाए। लावा हो, लावा ललका जीजी, लावा, हमहू के दिया धगावा। ले ले दखिनाही ले, तूरी ले यही मा से। अच्छा ए अम्मा, बरौनिया कस बनावे के बाई तहार? धनुहाकार बनावे के बा कि गोल गोलौआ कि लंबी? अरे धनुषदार बनाओ बहिनी दुल्हनिया, बढ़िया धनुषदार बनाओ। जैसे राम लखन के दुल्हनिया बनवाए भाई, बढ़िया धनुहीदार, बड़ी नीक लागत है उहै। अच्छा अम्मा, ठीक बा, ठीक बा, वैसे बनाओ धनुषदार है। या बहिनी, हमहू बन जा बढ़िया दुल्हन की नाई। हाँ बहिनी, बरौनी वरौनी सेट कराई लियती है। दिवाली के रोज देखियो बहिनी हमार जलवा सब जनी है। बहिनी अपने पतोहियन का फेल कइ दिया, फेल। अरे ए दुलहिनिया ललकी दखिनाही, अरे बढ़िया बरौनी बनाए तोलने बढ़िया, हाँ। दिवाली के रोज तोलने का बढ़िया गिफ्ट दिया बाई। बताइ दिया जाए बिहान धनतेरसिया आए, बिहान जाबे सोना रखिया। तोलने का जवन लिए एक झुमका बाली तवन बताइ दिया, उहे गढ़ाई लाउब। ए वाह बूढ़ा वाह। अरे देखे दखिनाही देखे, बूढ़ा के देखे, फुसलियाई लेवा गवा गा। काहे चुपाई मारि ली? अरे, बताओ क्या काहे ना बताइ दिया, जवन झुमका बाली लिए खोए, हाँ, तवन गढ़ाई लाउब, नाहीं त कहा कि हे, अकले मैया रेन हो, अकले आई। अरे अम्मा, जवन तू दियबू खुशी मन से लइ लियावा जाए हमरे सब, हाँ। हाँ अम्मा, हाँ, चाहे पायल दइ दिहु अम्मा, चाहे झुमका दइ दिहु, चाहे जवन दइ दिहु अम्मा, जवन दियबू तवन लइ लियावा जाए। ठीक बा, बिहान जाब सोना रखिए, जवन हमें नीक लागे तवन गढ़ाई लाउब। बनावा तले बरौनी हमारे बनावा, हाली हाल सेट करा। अरे अम्मा, हाँ, सेट करा थे अम्मा, हिलाई ना।